अच्छा, ई बतावा, महंगाई दर काहे बढ़त चला जाता है? पहले तहार कमर रही 28 और वजन रहा 45, अब तहार कमर होइ गया 38 और वजन होइ गया 45। तोहरे पास पहले से सब कुछ ज्यादा बा, लेकिन फिर भी बैलू तहार कमी है। इहे या महंगाई दर। तू हमसे ज्यादा प्यार नाहीं करतू ना? करी थे तो। अरे फिल्म में देखतू नहीं कितना तगड़ा प्यार करत हैं। वो सब प्यार करे खातिर ना पैसा ले हैं। काहे मारे हो? बोर्ड का पेपर शुरू भा है, तुमका नाचब गाउब लाग है। बोर्ड के पेपर भले छूट गया, पर हमार रील बनाओ। रील न छूटे, रील न छूटे। ये भैया, रुको, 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 रुको। अगर भैया वीडियो अच्छी लागो तो लाइक और सब्सक्राइब कर दिया यार। तू हमका ना बहुत बड़ा धोखा दे हा। कौन धोखा तुका देई भाग्यवान? एको दाई बताया कि पहिले से मेहरारू एको रखे रानी नाम के। तोहरे बाप से बताए है, बिल्कुल तुमका रानी तरीका रखब। ए, कौने दुनिया में खोआ बाट्या? पियजिया काहे बचा लाए हा? का कहत क्या? पियजिया काहे बचा लाए हा? काहे मारता है? फिर मारे? काहे मारता है? अरे हमार दिमाग ना खराब करू बस। का भा? बता देता ही ना। तू माँ के चली जा। अरे कुछ बताउबो करबा? का बताई? तू चली जा बस। खाना पानी एको दाई लेके आऊ हुआ थे। पता नहीं ओके लड़का बच्चा है कि नहीं यहाँ सारन के। होइहे तो हबे ओके लड़को सारे। एके लड़का बच्चा पूछत है, एका हम पता करब जरूर, यही बिना हमका मारे यहाँ है। हमार तहार शादी होइ गए, लेकिन कौआ कोयल के शादी ना भया अभी। तो शादी के पहले काँव काँव करत रहा, जब शादी हो जात कितना काँव काँव करी है। अजी सुनत हा? सुनाओ भाग्यवान। आज नया निरमा पाउडर से ना अपन नया सूट धोइ लीन, हमार सूट छोटा होइ गया, अब का करी? वही नया पाउडर से नहाए लिया, फिट होई गई। का हो भौजी? का बा हो? काहे पूछत हा? के अकेले बैठी है? का करी? कहते कि लंबी उम्र कोनो तरीका बता दे तू। जाके शादी कइला। शादी कैली? और का? ऐसे हमार उमरिया लंबी होई जे? लंबी ना हो जाए, लेकिन दुई फायदा जरूर हो जाए। कौन, कौन? लंबी उम्र के चाहत खत्म हो जाए और दूसरी जौन बची कुची रहे ना, खुदे लंबी ला दे। अच्छा, हमका रानी कह के काहे बोलावत है? असल बात में नौकरानी वाला शब्द लंबा पड़ जात, ते लिए शॉर्टकट में बोला दी थे। पता है, हम तोका जान काहे कह के बोलाई थे? नाही, बतावा चला तो। जानवर सब ना थोड़ा लंबा पड़ जाते, इसलिए तोका जान। का करते हैं यहाँ? इंतजार करते हैं। के कहे? तहाय। दिन पे दिन बढ़त ब्यूटी। ब्यूटी उटी ना बढ़ावा, चल के आलू खोदा, वहीं ता ब्यूटी घटी जाए।